पहिले का दुआर अरे भौजी, कहाँ हो? एक भिखारी आगे से आइके बैठा है, एक भिखारी, दूसरा भिखारी आइके पहुँची है। आप भीख मांगत है। अरे ना, तो भीख न मांगा, भीख मांगे चश्मा लगाई लिए है ससुर, हाँ? का कहाँ पता बा, तुम भीख कैसे मिले? क्या सारे नाई का? हाँ, बहस करे लागत था। पकड़े रहा कर सारे, नहीं कहीं देखा था, पकड़े रहा मम्मा, एक खटवा। अच्छा, अच्छा। घर वर के साथ है न? हाँ। गया हुआ, कहा बिट्टी हरा, हे दीदी हरा, हे भौजी हरा, मार दिए, हे बेटवा। हाँ। का बोला कट्टा से रे? अरे दीदी, का रे? दे देते तो। का लेबा? अरे भीखू। भीखू। 50 जन ही दौड़ते रहबा। 5 जन आए, पता नहीं कहाँ से जन टपक पड़े। की आई रहा? भिखारिन तब। अरे हमार एरिया है ने। हाँ, तू नामे लिखवाए है ना, तेरे बाबू के संपत्ति है। ए बिट्टी, दे दे। एक अखियों पे आन्हर होइ गया है, जानो। आन्हर है? हाँ। खाए पिए जवान देखात है। अरे त खाए भी मरी, एक बार त भीख मांगे लगा है। तबे सबके घरे के लई जात है, चाउर गेहूं खाए के बोटान चलावत है गंजा। बात है, ई बहुत की बोलत बिया। हाँ। माफ करके दे दे। दे दे भीख। बताओ, पैसा ले ले कि चावल? वही भाई, सवाई ले। ऐसे ही तो बाबूजी आए हैं। अरे, ए दीदी, बात बतावत है ना, दे दे का कर, पैसवा। सही में आन्हर का भैया, वो भैया देहर है। देहर हो? हाँ। काटा ए बिट्टी। अच्छा, छुआ। काटा, पैसवा लेता हुआ दे दे। कैसे गल्ला ज्यादा हो जाता है, ये एक खिड़की उधर ले, क्या वजन हो जाता है। हाँ। ये सोचत है ना, चलत है बढ़िया होटल वोटल पर बैठ के, अरे का कहत नहीं, वो मटन चिकन। ये कुछ खात है? अरे हाँ, ये दीदी, अब खाब न तो जियब कैसे? हाँ, 50 मेर के जाबा होटल में बैठ के खाबे। मह कुकुर हंसला कि हम पहुंच गए हैं, फिर के आई हैं। हमार मह कुकुर हबा? नाही, तब नेउर के नियन बात है। अरे ए बिट्टी, ए दीदी, ए बहिनो, दे दे, जौन काहे इतना गुस्सा आ जाती है? ले, हमार 10 रुपया वापस कर दो। अरे हमहू दे दो, ओकर देबै दो। तो 50 जने हो, 50 ठे बटोर के लियो, बच्चा दड़ा उर। मेहरो कपड़े बुलाए आई होते। मेहर चली गई ऊपर। अब यही? अब का बताई, ऐसा कोरोना जो लगा रहा ना, हाँ। उही में काज खत्म हो गई है। भला ओन पे तू न परिगवा होता तब। तो मैं तो चौदह दिया हुआ। जा भैया, ये लेके आई है खाए खाए फुला रहबा, पहुँची अब मोहानी 50 जन सुबेरे। चला तो ये चली, जितना दी लायो उतना दे, जा, जा, बेटौना। जा, जरात रही। चलो अंदर नहीं है रे, कला करे है, हाँ। चार पैसे की तो काम है, बिने मेहनत के बाद मिला जात बा। कै रुपया चापे रे? 20 रुपया। 20 रुपया चल बहुत बा, मिले और दुआ। हाँ। मुहार वहार दिखात हैं। एकदम निकले, अंधलाई गया का? अरे वो सही कह सारे कुकुरवा, ई पहले बताओ, इतना कला न करो तो कैसे मिले भीख रे? हाँ? एक आई बा। बा? हाँ, एक दिखात बा। हाँ, तो हम और देखते ही यही सारे ना, तो ई ना कहे कि हाँ, बा देखा। ए भौजी, अरे। के है आई के चोकरई लगा दुआर अरे पे? भौजी, कहाँ हो? एक भिखारी आगे से आके बैठा है, एक भिखारी, दूसरा भिखारी आके पहुँची है। का है? अरे भौजी, काहे इतना गरम होती हो? हाँ, दे दे तू। का कहत है? मारब जौन चमाचा ना सही होई जाबा। अरे भौजी, आपन वाला लइ दे मांगत है। हमार वाला का लेबा? अरे जौन हो, चावल, गेहूं, आटा, पैसा सब दे दे ना। अच्छा, तू मांगे निकला है? हाँ। कहो तू कैसे नुकुरा सकेलत है? अरे नुकुरा तो सकेला तो और का सकेला, दूसरों को सकेले पड़े। अच्छा ठीक बात है, का लेबा? चावल लेबा? अरे। गेहूं लेबा, का लेबा? हम कतई अपने वाला दे। का कहत है? अरे, लोग लइकवा भरत हूँ। का भरी था पैसा? हाँ। तो तू आन्हर है, काहे इतना छिनरात है? अरे, आन्हर है तो छिनरात नहीं है, भौजी मांगत है। तू तो आन हम आ गई है, नान बुता लड़किया कैसे लेके आई है? अरे, जब देखबे जाकर वही के सहारे कमाऊ चली थे। का तू आन्हर है? हाँ। सही में आन्हर है? तब हो। देखे के तो हट्टा कट्टा लागत है। लेकिन बहुत नंबर एक के देखात है। का कहत है? मतलब, कहते नंबर एक के लखात है। और तू आन्हर है, ऐसन बोलत है? अरे, तो हम सुंघत से पता लगा लेते ना कि कैसन बा। वो बुद्धिमान है तब। हाँ, बुद्धिमान तो है, लेकिन अब का करी, आंधर होइ गवन। कैसे आंधर हो गया? अरे, अब का बताई, जात रहे ना, गाय लगावल, तू कब मार दे लाते। ये बताओ, कब के निकला यही 20 रुपया पाए हैं? का करी कि जरात रहती, निकलत रहती, दे बहिनाई तू करते। ऐसे ही है, यही है। एक जने आई तो कब्बे से बैठा रहन और दूसर भिखारी आई के अरे भौजी, ओके जैसे तू वैसे हमहू के दे दे। ठीक बात है, खड़ा रह। ये यार, ई भौजैया बहुत गरम होत है। हाँ। तो का करबे, तो काम है। ला, काके देई, किनके देई? अरे, दुनो जने के दे दे। दुनो जने कैसे देई? 20 का नोट बा। अरे, 20 के बाद 500 दे देवा का, 100 दे देवा का, भौजी, का भगवान भला करी। हाँ, हाँ, बहुत जने भला बनी करी रहबू हमेशा, हाँ? चुप रहा, अच्छा, ला। ता मत तो 100-100 साल जी। ला, अच्छा, 500 के ताके देत है। अरे भौजी, ऐसे जटत हो। अरे, 500 के दे। अरे, 20 का नोट है, यह ससुरा का। हाँ। ए, तारे आँखें देखा था का? नहीं भौजी। तब कैसे जान गया? अरे, सब अभ्यास पड़ गवा ना, हम अपने टटोल टटोल पता चल जाए कई के नोट है। ठीक बा, ठीक बा, बड़ा बुद्धिमान लागत है तू। अरे, जब हम बुद्धिमान है ना, कहते बियाह कइ दे, खबर ना पाई जब कर दिया। का कहा था? एकदम तू पगलई है का? नीक के अंधर, तसे अंधरे से के शादी करे? हमार शादी भई बा, आँखी नहीं देखात बा। कहता है, ये आपन वाला दे दे तू। आपन वाला? छिनरा है का तू एकदम नहीं से? अरे, छिनरा ना, कहते झुमकवा दे दे तू भौजी, लह जाता है। हाँ, हाँ, हमार भतार वहाँ बम्बई से लिया है, कमाई के वहाँ पहनावत हम ताके दे दे। बड़ा नगद का है ना। तू जब से आंधर हया, त कैसे झुमका देख लेत हया? तू बहुत मस्त हऊ, ई कैसे देख लेत है? अरे भौजी, खुशबू से सब, हाँ, का? खुशबू से सब पता लग जाए, बहुत सुंदर बा झुमका। कहते भौजी। अच्छा, ई बतावा, हाँ। जब तहरे अंतरामी है, तो तहरे बहिनिया के कई ठे दुल्हा है? मतलब करिया है, तो गोर है, बताई सकत है? अरे भौजी, का कहत हो, तोरे लाज शरम नहीं आवत बा? हाँ, हाँ, तू आंधर मजाक करत हो। तू आंधर है, तो ताके लाज नहीं बात है ना? हमके जब हम आँखी से देखत, तो तुम्हारे लाज लागे। अरे, लगा तो बड़ा बनी टनी हो। अब देखी ला फिर, ई तू ऐसे ना आंधर है कि नाटक करे है? अंतर्यामी से भौजी, सब कुछ देखत है का। कहो। अंदर बाहर के। एकदम का कही, अतना भिखारी हमरे दुआरे आएन, उन्हां सब ऐसा नहीं बोलेन। तू अंधारा है। अरे, तो हम अलग भिखारी है, तू का मजाक कर पहले। अलग भिखारी कैसे है यार? हाँ? ना, ना। आँखी चार ठे लगाए है, यही चल, हाँ, तब का, जा। भौजी खाना दे दे तू। का कहत है यार? भूख लगी बा तो इनके खवाए ना ये, का घुट के का? अरे, अब सवेरे से हम मांगते खात है, यहाँ कहाँ भोजन मिलत बा? तू आंधर है, ताकि बैठे जाए घरे, जाना, ए भीख मांग के खवाई देते। अरे, ओके लड़का की दे, बताबू? तोहन से मांगत बा, देती हो। तो हम अब नहीं बनाए, जो सुबेरे मुंह उठाई के चला आया, अब हम नहीं बनाए है खाना। नहीं बा बाबा, जा घरे, पैसा दे आई ना। चुम्मा वही दे दे। लागत है हराम है, दादा। सही गाँव में रखा। अरे, मारा। हमरे बेटवा के ख्याल कर तू, रच के बियाह सियाह हमसे कैले तू। कांधरान है, का कही रे, एकदम मैं से। अच्छा, चले जा हमरे दुआरे से, जा सीधे। ना देबू चुम्मा? नहीं। दे दे। जाओ ना। के जाने कहाँ के मरा से चला आई है, छिनराई आवत है।